जात रहे हो तू, हाँ? गोदी पता नहीं का बा, हमा पता नहीं का होई, जब तुझे पानी ढक गिला तब ख्याल। तोरे आई फ्लू ना होइगा बे? लंद फ्लू होइगा, फ्लू होइगा, हम गोदी गई। साले आई फ्लू बीमारी चला है। लंद फ्लू चला है। अच्छा, चलो बताई। परपरात तो नहीं है? चलो बताई, सुनो, हमरे घरे चलो, ठीक है? हम ड्राप रखे हैं इतना बड़ा, तो जब तू आँख में लगा ली, तो आँख सही हो जाई। तो हम ना चलाया, हम ना चलाए पाई, भैया कहूँ ले जा, खंती उंती तेल के बैठा, हम ले आके तू नहीं देखा पलत है। अरे चलाओ यार, हम ना चलाए पाई, भैया कहूँ साइकिल वाइकिल खुद दी गलती में बड़ा बड़ा टांगे संभाले, चलो। नंद बोल तो दी तनिया थैली ला, तुमरा से तू दिखाते नहीं बोल तो दी, लाइट ला तेल दे। चलो, तुम दवाई दी थे, चलो, चलो। तो दी कहीं तो जल्दी चलो ना। गिर जाबो खंती अंती तो दी, वो वापस आ। चलो यार, तुम्हारा छोट भाई हो, इतना नहीं बैठा चला नहीं सकते। अरे हाथ रहन बोल तो दी, हमसे ना चले बोल तो दी, मानते हो ना, कहाँ ना आपका हाथ गोड़ तोड़ दी बोल तो दी। तू सही कहत रहे हो। ई कहो तू बड़ी खंती ना लेगो गिराए हो, मैं ना तू गोड़ हाथ तो पक्का तू डरते हो। आओ। हाथ लेहन बोल तो दी, हेला धत पई दे बोल तो दो, लद लियत बाते तलाओ, तलाओ कल थे, कई थे अथिया पल पला आथी बोल तो दो, हम अखिया पर परा आथी इनके। हम ना तलाए पाई बोल तो दो, मैं घूमे के तो अखिया नहीं पर परा। बोल तो दी कहीं चलो घरे दवाई दी थे। इतना गत होइए, लद लियत बाते बोल तो दो, धावे तहाँ। अपना नहीं चला, अथिया, अथिया हमार। हंडिलिया ना टेढ़वा बताई दी थे, ना पेल दे, पूरा बताई दी थे, अंधराई जाबो, हाँ, हंडिलिया का टेढ़वा। पेल देबो हम तो। सही भाई। तो दी कहीं, हाँ। ए, वो देख, चश्मा लगा के कोनो आवत है। तो दी चल, मजा लिया जा, मजा लिया। फ्लू होइगा। ओके, आई फ्लू है का? आई फ्लू। तो मजा लिया। ए, सुनो, जैसे जान ना पावे मजा लिया, तो आओ, जो बताइए, मजा लिया जा। आओ। सुनो, आज चश्मा लगाए हीरो बना है, आओ तो बताइए, इनका मजा लेत है। जान ना पावे कि मजा लेत है, बताई देत है। मजा लिया तो तुम पेला दाबो, हम तो ना आइब। तुम मारा दाबो। कुछ ना कहते हैं। बोल तो दो, तू पेना दाबो, देखा तो तू। हाँ भाई। तो बैठो, बताइए, बैठो। ए, आवत है, आवत है, चुप, चुप रहो, कुछ बोलो ना। तू लगावेला जब चश्मा, अब बकचोद लागेला, एकदम बकचोद लागेला, एकदम बकचोद लागेला। चश्मा काहे लगाए हो भाई? तुम लोग को नहीं मालूम? का नहीं मालूम? आई फ्लू हो गया, सारे उत्तर प्रदेश में छाया हुआ है। और गंवार की तरह रहोगे? तुम लोग को नहीं मालूम? का मालूम? कि सारे उत्तर प्रदेश में छाया हुआ है। का छाया हुआ है? आई फ्लू हो गया है, बीमारी चल चुकी है। Eye flu? और तुम लोग को नहीं मालूम? आई भरे हो चश्मा। अबे चूतिया हो क्या? एकदम चूतिया हो क्या? तुमको भी हो जाएगा। हमको मार रहा है। साला हमको चुरकी बाज को मार रहा है। अब इसको पकड़, पकड़, इसको पकड़। अरे, अरे, कैसा गाँव है? कैसे तुम लोग पागल हो क्या? पागल हो गए हो क्या? अरे, पागल हो गए क्या तुम लोग? अरे, भाई, हम चुरकी बाज को मारेगा तू। अरे, पागल हो क्या तुम लोग? पागल हो गए क्या? हमारे गाँव से जाने का। अरे, चश्मा लगा के नहीं जाने का। कौन सा गाँव है भाई ये? चश्मा छीन, चल, चल। अरे, चश्मा भी ले गया, चश्मा, टोपी भी ले लिया। अरे, अरे, कैसे पागल लोग हैं, कैसे पागल लोग हैं। गाड़ी को चाबी लगा हुआ है। अरे, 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 अरे। कभी भी हमारे गाँव से आने का तो चश्मा लगा के नहीं आने का, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। साला चुरकी बाज से पाला नहीं पड़ने का कभी, साला मार मार के तेरा फाड़ देगा। साला चुरकी बाज देखने में तो लगता था कॉमेडी है साला, लेकिन साला हमारा गाड़ी भी लेके के चला गया, चश्मा भी लेके गया और मेरा टोपी भी लेके गया और मुझको ऐसे छोड़ के चला गया और टूटी हुई साइकिल छोड़ के चला गया है। अब मैं क्या करूँ यार, टूटी साइकिल लेके जाऊँ क्या यार? रुक। तो जी आए तुलू हमले भाई, तसमा तू ना दासो डाली, हम तलाई थे। ये चूतिया भी लेके खंदन को पटकी और भुलाई गयो। तो दी तसमा नहीं ना, तो ही तो नहीं तलाई पाओ, तो नहीं तुलू भाई तो दो, चूतिया चार थप्पड़ खाने तो बाइक पाए ना, चूतिया इतना मारे पड़ा होगा, पता है? लाओ बोल तो दो, तसमा हम ना दाई बोल तो दो, हाँ, डाली पाई, उधर। तो नहीं, तो तसमा। चूतिया नहीं कि तो दो, दाओ बोल तो दो। साला पड़ा है कहीं गाँव को। ऐसे खेलने का, इन लोग को ऐसे खेलने का। हेलो दोस्तों, कैसी लगी वीडियो आप सबको? मस्त लगी हो, अच्छी लगी हो तो लाइक कर दो भाई, और चैनल को सब्सक्राइब कर दो जो नए हो। और दोस्तों, कुछ वीडियो में गलती हो गया हो तो क्षमा करना, क्योंकि थोड़ा जल्दी में थे यार, वीडियो शूट करने में थोड़ा समय बहुत कम था। और शूट किए हैं हमारे अजय भाई, कुछ बोलेंगे। और ये हम लोगों ने मिलकर ये बनाया है। और ये जो आई फ्लू का जो बीमारी चल चुकी है, तो इसी पे हम लोग, इसी कहानी पे हम लोग ने बनाया है कॉमेडी। अगर आप लोग को अगर अच्छा लगे और आगे ज़्यादा से ज़्यादा आप लोग शेयर करिए। अभी बता रहे हैं, आप ही लोग का सपोर्ट। प्यार दुलार ऐसे मिलता रहे, हम लोग अच्छी अच्छी मार्केट में लाते रहेंगे। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय बाय, टाटा।